का बहिनी झबरी, कहाँ गई? तू पहले तो बूढ़ा नाम बदला लू सबका। अरे नाही रे, उसका हम जब सुनब तब ना बताई। हाँ। आए सब घूमा। कतौ नहीं, यहीं आले खेते का तब घूमा घूमा तब। तो तबीयत खराब रहती पहले कि ना आया मैं? नहीं, ठीक है, तब कुछ आराम है पहले से। हमरे एक जनी बाइन तो माई है, देखबू त हमार बात एको मानत ना। तो वही ना पहले कपड़वा चढ़ैले रहलू। अरे बहनी। पहले आई तो इहो कि अरे ओकरे पतोही के नाई, केहू के पतोह नाई बा। वह कहा फुलवंती के पतोह जैसन बा, वैसन केहू। ई ना तोरे लाज ना लगे, त हंसा था, हमार मजाक उड़ावत था। नहीं तो जौन अपन अथुआ करवावत रहलू है। जैसे बखनवा कहाँ जाई? अब तो झोटा ऊपर से मारी, तब वो गाँव में केहू ना सोची कि हाँ, वो अथुआ बा। ई ना बतावा, काजला है ना, इतना बा, करे तो देख, देवरनिया, 18-17 तो से झगड़ा करता, सही भाई कि ना? अरे नहीं, सही है, हमार तो सब सही है। हाँ? अरे बहिनी रे, इधर हमार जवन भी कहा ना कि अब अकेला रहबू तो फैल के रहबू, बटोरे में बड़ा टाइम लगाला। अब देखबू बहिनी, बड़के लड़किया के हमरे काजला ही पधार मांगत। जानलू? आइल बा, पहिला आइल ह। ई जतवा, जतवा को का कही, हमरे मुँहवा आज तक बद निकल जाला त माई। अब का नाम से हम का बोली ओके हम, जानती ई देख तोरो बेटा, बेटवा के बियाह करे ना, ई जिन कहे कि धर कपारे पतोहे चढ़ाई कर। तो हई के सबसे पहले सब कहतन कि कपारे चढ़ावत है, बाद में पता चली। तो तू पहले ही से ओके कायदे से रखले होतू तो का अरे बहिनी, आज वही के फायदा उठावत बा ना, ओके हम काने में के बनवा दे, ओके हम लड़ी बनवा दे मोट के। ना बनवाइबू तो तोहार फर्ज बनवाओ। हाँ ना, अंगूठी दूठे के ओकरे भाई के बियाह पड़ल रहल। अरे अम्मा, हमरे पायल टूट गयल है। पैजनी हम पहन के न जब पैजनी ओजर लगाला। तमन पायल बनवा दे 5 भरी का, तमन वो ले ले ले, तो कौन भी जतना मांगे, जानलू? अब का हम तोसे बताई, हम अपन कितना दुख से दुख लड़की बाई, त अपने अपने घरे होइ गइल बाई। अब हमार बिटिया ना, एगो तो घरे था, बिटिया दमाद हमार का गला था, एक झोला सामान दे रहे, जानलू? वही तरह हमार लड़का आवत रहा, हमार बेटवा, हमार पतोह एक सुरवा ना देनी कि हले रे माई, तोहन ले ले, हले रे बाबू, तोहन ले ला। एक दइया ना, और का गला हुआ, लड़के खात रहा रहे, तो भले उठाए के मुँह में ना ले, तब बहुत झड़ते ना देते। जानू? अरे जा। अपन अपन से तू भाई तो मैं देखा, जवन काला दाई पर या माई बिजू रखल लाल ना, वह हम घोट के रखले, वह लड़कवा तैयार हो गई है ना, तब उनका बरवा बीही के पतोहिया दिए हैं तब। नहीं बहिनी, ऐसन मत करा, जा नहीं खेला था वो लड़कवन की। या लड़कवन के मैं आवाज देखा, देखी रहा, नहीं तो हम का कब का बैठल बाई बनी, तोहार पतो चलियो नहीं कुछ भी। रुक जा, अच्छा देखा, बोलावत है, देखा कैसे घाव के काटी। ए फुलकुमरिया, फुलकुमरिया, देखा लो। बाबा, तो तोरे पतोही के जवान ये बा। बहन को खावा में बहुत जवान फुलौना ना। फुलकुमरिया। अरे देखत ना हो, अरे सवेरे घर के आए। का हो? अब के जमाने में फुलकुमरिया ना हो गइल। आ गई ना? का हो बुढ़ा? अरे तो दीदी उदी आई है ना रे, चाहता बा। अरे तो तू कब से यहाँ हमार शिकायत बतिया, तू ना बनाई दे सकत हूँ? ई ना करे, देखल, देखल कर मैं देख, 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 ऐसा घर में झगड़ा होला। हम क्या अपने इनका कितना बड़ा चीज है। का बखान लुटलू हो? कब से हम सुनत रहे, तू हमार चोरी, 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 चोरी शिकायत बतियावत हो। का शिकायत बतियावत? मुँह जोराई करल पाए मैं, रायता चुटकी चाइनीज बनाओ। अरे, ई देसवा का माई ने ज्यादा बोले भी नहीं, मार दे, मुखिया जी। हमार हाँ, शिकायत की ना बतिया। एक मारा हमसे सामने कोनो बात ना करे। ये खड़ी हो जाओ, खड़ी हो जाओ, कायदे के ढंग से उठो, हो जाओ। ढंग से खड़ी है, तू बड़े ढंग से हो जा। शिकायत जान इधर उधर लुकुर छुकुर बतियावत ही ना। मैं कहा थी? का लुकुर छुकुर बतियाए रे? का, अरे देसवा का माई, का हम अरे, कहा था पहले यार जी। हाँ, वो कहा थी। यार जी, नहीं तो हम लगा सामने इज्जत बना दे। का बनाई रे? का बनाई दी? अरे, राज, तू थोड़ी चुप रह, तू इज्जत बचैले रह, तू तो लाज है जी, नहीं बा। का हरे? का बताई दी? बता। का बताई? अरे, हमार माई कुछ कहे है? अरे, रहे दा, चाहे हम ना चाहे बहन। शिकायत ना बतियात रहलू हम? हाँ, हाँ। वो कहा था? हमरे बेटवा कब देखत रहलू, शिकायत बतियात रहलू। देखा था, ओकर माई देख, अच्छा, लड़का का बखान करत है कि हमार पोता बा, ऐसे बा, वैसे बा। वो कहा थी? का लड़ा था ये? अरे, का लड़ा दे? हाँ। वो कहा थी? का कर दे? अरे भैया, कथा भी तू जा रही है ना लो। तब कहा तो बतावत ना हो, खिचड़ खिचड़ रहता था। ये आए हो, मजमा लगावा। मजमा का तू माई है। जवन पंचायत अपन फरियाद ना, यहाँ चार जने बुलाए के जाए के अपन चाय बना ले, हमें खिलाओ जी। अरे, लोग का छुट गया। लोग का छुट जाए, चाहे कुछ छुट जाए। नहात, नहात, 4 दिन से नहात रहा। सुन, हमरे के ना साफ सफाई रखबी कबो ना, जल्दी। बस आज तक सबके मुँहवा देखा दे, तै सबके मुँहवा देखा दे। देखावत तो है क्या है? हाँ, तो देखा दे। ये हरियो देखा दे भैया बहिनी सबके। हाँ, सब हमारे देखे हैं, समझ में हाँ, तो देखा दे। हाँ। हाँ, तो खड़ी होके देखा दे भैया बहिनी के मुँहवा। काहे? देखे ना के, अच्छा, ललमती के, अच्छा, पतोहिया हम ही है। देखा दे। हाँ, तो तोरे मतिन का नाम हो तो ललमती बा तो। तोरे सबके मतिन का, तोरे तनी मुँहवा खोल के देखा दे। मुँहवा खोल दे। माई हऊ तू। हमें लाज नहीं हो का? देखा, घुघुट काढ़ ले। एकरे लाज लगत है। हाँ, तोहरे भाई बाप के ना पगड़ी उजार दे है तो हम कब का पगड़ी में भाई बाप के उजार दे? या शिकायत बतियाते हो, ऊपर से सीने चढ़ के बतियावत ही। अच्छा, मने का बतियाए? कुछ बतियाए हैं? नहीं बहनी, कुछ ना बतियाए, चाय ना पिए। कमाई है ना। हम चला बहनी, जात है, तोरे घरे झगड़ा होगा। जा बेटी, चल हमहू चलत है। ए माई है। बतियाओ जी। बस कहा थे। अरे, आ हमसे बजबी आ। अब आ, अब आ तो हम बजवाई।